देखो देखो ये गरीबी। भैया, 2-4 रुपया हो दे देते। चल आगे निकल, चल। भैया, कुछ खाए बरे दे दे, बहुत जोर भूख लगा बा। तोका एक बार में समझाई, समझ में नहीं आवता है, हाँ? अच्छा। चल निकल, भाग। का यार भैया, काहे मारत है इनके? अरे यार, सुबेरे सुबेरे बोहनी ना बट्टा भाई, पैसा मांगत बा। अरे यार भैया, 2-4 रुपया दे देबा का, घट जाबा का? हाँ, घट जा भाई। अरे यार भैया, हटिया हम 3 दिन से आई है, न केउ पैसा देत बा, न केउ खाना देत बा। बड़ा जोर भूख लगा भैया। तोरे भूख लगा बा ना, आधार कार्ड ले आए? हाँ भैया। दुनिया में केउ तोके आधार कार्ड से खाना न खियाई पाए, हम खियाउब तोके। तोका जैसे जैसे कहब वैसे वैसे करे के बा। रुको जरा। ठीक है भैया। अच्छा। तू जौन कहब हम तौन करबै। पहले तो एका कपड़ा उतार। ले, नया हम कपड़ा देते, एके पहिन। जल्दी पहिन। ले, ई चप्पल पहिन। भैया, ई कपड़ा पहिन के तो हम राजा लागत है। रुको जरा। हाँ, अब चल तोके खाना खियाई। ए पगली। चला ऊपर चला एक बार। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। बैगन। रोम रोम भाइयों। खेला आर पार होए फिर चाहे जौन सा। भैया, पूरा जीवन भीख मांगत मांगत बीत गया, ऐसन होटल आज तक नहीं देखा। झूठ बोलो। बड़ा लग्जरी होटल बा हो भैया। हडिया के मशहूर रूफटॉप रेस्टोरेंट है। हियाँ जगह वीआईपी लोग आवत हैं और बड़े बड़े लोग आवत हैं। अच्छा। यही मारे तोके कपड़ा पहनाए के लिए का आवा है। सही कहा तो भैया। आवा। 108 पे जावा। भैया, जब हम भीख मांगत मांगत अमीर आदमी बनब न, तो ऐसे ही होटल खोलब। भीख मांगत मांगत मर जाबा, पर तबो वैसन रेस्टोरेंट ना खोल पउबा। अच्छा भैया, ठीक बा, कुछ मंगावा। अच्छा रुक, खियावत है। हियाँ होटल के सबसे वीआईपी चीज तोके खियउबै। अच्छा। और जौन की मनई 50-50 किलोमीटर दूर हियाँ आवत हिन खाए बिना। हाई कोर्ट मा यार हमर। सेठ जी, बतावा, उन्हन आधा घंटा से बैठा ना, ऑर्डर ऑर्डर नाही दिहन। अच्छा। दे दें, 5 मिनट देख लेंगे और। रुको जरा। डोसा खाए? ना भैया। पिज्जा खाए? ई का होता भैया? वेज बिरयानी खाए? ई त हम जनबे ना करी। तो खाए का है? फुटपाथ पे भीख मांगी भैया, दाल रोटी मिला था, वही खाई लेई थे। इससे मेरा क्या फायदा? गरीब आदमी, गंदा सोच। अच्छा रुक, मंगावत है। वेटर। हाँ साहब, आई गए। रुको जरा। खेला आर पार होए फिर चाहे जौन सरकार होए। हाँ साहब, बतावा ऑर्डर।